यार, बोल काहे नहीं रहो यार, लौझड़े हो का पूरा? यार काका, तुम्हारो काम यार, हम फोन लगा रहे हैं बड़ी देर से यार, तुम उठा ही नहीं रहो फोन। कहीं दाईं चेकौना का नंबर है का? ए, गोस गलिया नहीं यार, तुम्हारी बहिन के भी हम तो, हाँ, नहीं तो फिर ठाड़े ठाड़े भी सुनी हो हम ते, हाँ। ए यार, बोकरा लइ गा रहा, हाँ, बोकरा लइ गा रहा, पैसा ले गए थे यार। हम कहा थे तुम्हारे पास नंबर हो तो, हाँ? नहीं वो, हाँ, हाँ, वह वाला। अरे बेचवासे नहीं रहन, वही बड़का भैया है ना हमारे घर में, अभी यहीं का, ऐसा बिजली ठीक ठाक आ नहीं रही, तो एक दिन अनगाई में लेटे रहे हैं, तो मैं, हाँ, वो बोकरवा जानो काने में चिल्लात रहा बार बार, बो, बो, बो। तो का कहा दिया, सुबेरे का बेच डार, का निकाल दो सारे, काने में पूरी रात भर आज सुवावे नहीं दी थी, एका हटाओ सारे के यहाँ। अरे आदमी के भला हो जात रहा यार, काफी आदमी को इतने वो रहा, हाँ। तो हाँ, वह चीज है। नहीं, अब ये करौंदा के, हाँ, करौंदा के बंदी जो चल रही, कहाँ जा पा रहे, कहूँ घर ही मन। हाँ। अरे यार, हमार नसीबा खराब है यार, हाँ। यार, पता नहीं, पता नहीं यार, तू बच्चे कहीं तनका बियाह करा यार, वो रुकती ही नहीं, नहीं, परसों भी चली गई। परसों यार। अरे यार, हमरी सुनी हो, रोकी तो रहे न कम, यहाँ से चौराहे तक गए, उनके हाथ पाँव जोड़ी तरह हम कहा, "यार, रुक जाओ, ना जाओ, लड़कन बच्चन के मुँह देखो, ना जाओ," चली गई, मनी बने बे। हाँ। अरे, वहाँ सुनो, सुनो, हमारी सुनो, चौराहे पर गए, वहाँ बैठ रहे हैं पुलिस वाले, यार, उनते लपर, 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 का साहब, यार, जो बोल रही है, झूठी कही रही। तो, हाँ। अरे, सुनो, ओ यार, पुलिस वाला उल्टा हम ही यार, वो हड़की धीरे का पीछे चल। यार, हम पीछे हट गए। का हाथ ऊपर कर। यार, हाथ ऊपर कर लीन भैया। फिर सड़ासड़, सड़ासड़ यार, कई उठैया पीछे, हाँ, यार, पूरा ये कमर ते लेके गांठी तक यार, पूरा उसवा दी थी, हैं? हाँ, उठे बैठे में बहुत दिक्कत दे जाती है, हाँ, पिरात यार। नया लौंडा रहा पुलिस का यार, हाथ दोनों दुई हत्थी चलाई दी यार, लाठी पूरा हियाँ से कमर ते लेके हियाँ तक का जो है, का उठे बैठे में बहुत दिक्कत जा रही। अरे, जो विमला नहीं ना अपने, हेलो, आवाज आ रही? अरे, कही रहे ना विमला, हाँ, हाँ, वही जो विमला की अम्मा आई रहा है बेचारी, हाँ, सुने ना तो आई रहा है, तो हाँ, तो आई रहा है तो उनका यहाँ वही, का कहते, लोअर उतार के दिखावा है, तो कहती रही बेचारी, यार, बहुत पूरा काला पड़ा है यार, पूरा काला कर दिए सारे मार। कहते रहे ठीक हो, विमला के अम्मा कहती रही कि तो बर्फ के सेकाई करो, वैसे ठीक हो जाई। हैं? हाँ, तो वही खातिर कही था यार, चिकौना तो पैसा मिल जा, पैसा ऐसा ही दिया ना, बंदी के यहाँ काम धंधा बंद है चल रहा। हैं? हाँ। अच्छा, धरियो। अरे, तो ठीक, हम आप देखो, ठीक धरो, लेकिन अब यार, तुम्हार देखो, तुम्हार उनके चाहे जो कुछ हो, लेकिन हमरे खातिर तो बेचारी चाहे रात बिरात चाहे, हाँ, आधी रात में बेचारी खड़ी है हमरे, जो कुछ, हाँ, नहीं, हमरे खातिर बहुत, हाँ भाई, हमरे खातिर भाई हर काम में खड़ी रहती, हमरे खातिर बहुत ठीक है। हाँ, तो ठीक है, काम धर रहे हैं ना, कहती जो, हाँ, ओका नंबर हो तो भेज, कौन का नंबर।